पार्टनर। हाँ। इधर बड़ी बड़ी बिल्डिंगें बनवाना है, 25-25 तल्ले की। हाँ, 20, हाँ। ठेकेदार को फोन करो और उसके बाद यहाँ से वहाँ तक पूरा काम करवाओ। अरे काम करवा, पहले गाँव में आए है, हियाँ बनवाए के बेचे का है, हियाँ लंठ हाँ, चूतिया हाँ, हियाँ पैसा कमाए मिले। तो लंठ हो गया, एक पूरा 10 बिल्डिंग पहले बनवाओ हियाँ से वहाँ तक। ठीक है, फोन करी ठेकेदार का? नहीं, अभी मत करो, पहले इसको देखते हैं। हाँ। यहाँ से पहले देख लो, यहाँ से वहाँ तक पूरी बिल्डिंग बननी चाहिए, हाँ? अच्छा, यहाँ से वहाँ तक। ठीक है? ठीक, ठीक। समझ में आ रहा है? समझ में आवत है एकदम। हाँ? हाँ मालिक, समझ में आवत है। फोन करो ठेकेदार को। रुक जा, फोन कर देते हैं ठेकेदार का। हेलो। हाँ। अरे ठेकेदार। हाँ, बोला। अरे हमरे मालिक आए हैं, ये 10 तल्ला बिल्डिंग बनवाए का है। अरे चिंता ना करा, ठेका तो हम दे का है, तो आवत है, मिल लेता मालिक से, हमरे देख लेता कैसे बनावे का है, कौने नक्शा में। अरे बन जाए, बन जाए, बतावा कब आई? अब बस आज आई जाता। बस आए हैं मालिक। आवत। अरे यार, बहुत बड़ा ठेका आया है, तुरंते पहुंची ओकरे आदेशवा पे। अरे निहोरवा, अरे रामलाल, सब मिला तैयार रह बे। 10 बिल्डिंग मिली है, 10 जौन तल्ला का। ठीक, ठीक, कट जाए कौनो कौनो। जानता, अरे बाप रे। ठेकेदार? हाँ, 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 हाँ। ये कैसे आया, गिर गया? अरे यार, जल्दी जल्दी मामा, मैं वही फॉर्च्यूनरवा खड़ी करे। हाँ, हाँ। और जल्दी जल्दी भागत चला। याद तो नहीं? अरे नहीं, कौनो दिक्कत ना है। देखा है, मालिक आ गया ठेकेदार, फोन करे रहे। कहाँ बिल्डिंगिया बने का है? कौन सा ठेकेदार तुम बुला दिए यार? पहले से गिर रहा है साली, बिल्डिंग तो पहले बनने अरे नहीं, बहुत मशहूर है ये, कहती जितना है सारी बिल्डिंग हम बनाए। ताजमहल के बनाए पता है? हम नाहीं बनाए। और जौन हुआँ लाल किला है ना, उ के बनाए पता है? वो हम नाहीं बनाए। अब पूछा के बनाए? के बनाए तोका पता ही ना है। वो हमार मजदूर बनाए, ये तो जाने ना, हमार मजदूर, हमार काम ठेकेदारी किया बहुत सुनबे मालिक। हाँ। पहले सुनबे। हाँ। बहुत बड़ा ठेकेदार है ना। अरे गिर पड़ता है। अरे, गिरा हुआ इंसान है तो का भवा यार, बहुत आगे की चीज हम सोची थी। तोका बताई, तोहार सबका जिंदगी बदल देबे। अब कितनी बिल्डिंग बनाए होबे, कुछ न बचा पाएगा। कहबे ना सीमेंटवे न डाउ, और सरिया, एक सरिया डाउ तो पूरा तल्ला खड़ा कर देबे। हाँ, हाँ, ऐसे बिल्डिंग चाहिए मेरे को, ऐसे ना, बारे, अरे, गाँव वाले को चूतिया बनाना है। ऐसे तो पूरा हमार है ये यार। हाँ। तो कब मनई मरे से का मतलब रखेगा है? चिंता ना करा, पूरा बन जाए। रुक जा, हमार लेबर आवत है, तुरंत के तुरंत चल के अरे, पहले सुनबे, कहाँ से कहाँ बनई का, ओकरे बाद लेबर बोलौबे ना। कहाँ से कहाँ? बताओ। यहाँ से वहाँ तक पूरी बिल्डिंग। कै बाई कै के रहे? अरे, 75 बाई 75 की रहेंगी मेरी बिल्डिंगें। अरे, छोटा है, हम बताएं तुमको, 75 बाई 75 नहीं, 2-4 हजार में बनवा दे, आज के दूर तक, ठीक है? अच्छा, अरे ठीक है, पैसे की कोई चिंता मत करो, यहाँ से हमारी बिल्डिंगें तैयार करवा दो बस। बस, अरे कै दिन में ठेकेदार तैयार होइ गए? बहुत जल्दी हमार लेबरवन का, अगर रुक जा, मिला देते हैं, हाँ। नाप जोख ले लेते, बहुत जल्दी हो जाए, जानता है? हाँ, हाँ। ठीक है? ठीक है। कुछ एडवांस दे दे, बताइए। हाँ, रुक जा, गूगल पे हम कर देते हैं भाई। कैश में नहीं है? नहीं, कर रहे हैं हम। हाँ, हाँ, 1 लाख कर दे रहे हैं। अभी काम लगाओ, हाँ। फिर उसके बाद हम बस, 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 ठीक, 1 लाख करो। ट्रांसफर हो गए, देखो आ गया। हाँ, हाँ, हाँ। आ गया। हेलो, हाँ बाबू, अरे वो जौन BMW का कहे ना रहे, ओका जाके बुक मार के आवत बताई। हाँ, बुक मार, बहुत बड़ी बिल्डिंग ले है और तुरंत ओका बुक मारा, जौन टेले लीन जाए, ठीक है? अरे कहाँ, हाँ अभी? अरे जल्दी आना, ठेका चला जाए बनता। अब की तोरन के जौन टे कार खरीद देबे हम, जल्दी आओ। हाँ, पहुँच। बस, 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 ये, अरे। ये तो है लेबर है ठेकेदार। अरे जानता हम हूँ, अरे हड़बड़ी में। अरे हड़बड़ी में इतना हड़बड़ी में गोड़ हाथ तोड़ डाला। अच्छा बिल्डिंग बनवावे, काहे कि तोका हमरे लेबर गिरत पड़त है। काहे बुलाया? अरे यार, बस यही फीता उता सब एकदम ओके है ना? सब एकदम तैयार है। 10 तल्ला का बिल्डिंग। हाँ। ठीक है, 15 दिन में कंप्लीट देगा। अरे 15 दिन, 10 दिन में कंप्लीट देगा। अरे रात लगाई दे। हाँ। बस, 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 ये तो हौसला चाहे हमका। और लेबर बढ़वाओ। बहुत किया है का? एमे जौन टा एको में सीमेंट नहीं डावे का है। ठीक है। ना मोरंगई डावे का है। ठीक है। सरियो पूरी पेल दे का है। अब की तोका सबका कार खरीद दी, जौन साइकिल चलता है। पर्सनल कार खरीदबा? और का, तीनों जने के एक एक खिदाई देबे, हाँ? ठीक है, ठीक है। हाँ। चालू करा कि एकदम उनके आवे से पहले दिखाए के नहीं चाहे। रख, रख, रख। संझोका दियो चाहे। अरे दीदी, का बा, भोसड़ी के इतनी बड़ी बड़ी बात का है? रख जल्दी। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। फरुआ लेके आ, फरुआ। ए, मसाला, बस, बस, एकदम बढ़िया। मसाला नहीं डाले कहा है? अरे, सब फ्री में मारे गए कि। रख, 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 रख। बस, ईटा लाओ, ईटा लाओ, ननकुआ। अरे मैनेजर, हाँ। ये क्या हो रहा है बे? हाँ, ऐसे बिल्डिंग बनवाओगे? साला मोहरर इसमें है नहीं, ईंटें रख ठेकेदार? हाँ। बिल्डिंग तुम अरे, बोला तो तुम्हारा 100% प्रॉफिट कराएंगे। अरे, 100% ना मोरंग डालेंगे, ना सीमेंट डालेंगे, हाँ? बिना सरिया खड़ी कर देंगे। अरे, उसमें ज्यादा पैसा है कि? अरे, सब अरे, तो मालिक हमरे मनते नहीं है का? हाँ, गिर गए, तो गिर खड़ी नहीं हो पाए। अरे यार, बना दे, का चिंता है? अरे, इसका टेंडर कैंसिल करो, टेंडर कैंसिल करो। टेंडर कैंसिल आपका। कैंसिल? कैंसिल। कैंसिल करो इसका। चलो बे, दूसरा मिलेगा, हाँ? अब चार चक्को ना मिले। अब चार चक्को का करो? ए, दूसरा रही है यार, तू काहे बरे चिंता कर? भैया, ऐसे गिरे गिरे ठेकेदार तुम लेके आके चल, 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 भाई। ऐसे बना दो। हेलो, बाबू, अरे उ जोन BMW कहे रहे बुक करे का, ओका कैंसिल कर द्या। अरे उ टेंडरवा चला गया, जब दूसरा टेंडर आए तो बताओ बा। ओका कैंसिल मारा, तुरंते मारा, पैसो ले लिहे एडवांस हुआ। चलो ठीक है। ठेकेदार।